ये देखो, अगर हम ना चेती तो केउ चेते वाला नाई है। बताओ, कपड़ा ऐसे घामे में तपत है, कलंग एकदम कलर बेरंग होइ जात है। तब कहिए का हो भतार काटे लोग, कहिए हमरे अम्मा से कि अम्मा, ये बूढ़ा, और कलरवे उतर गए सड़िया, दूसर खरीदो। यह गैर जिम्मेदारी हुवत है ना। लाओ भाई बहन, जल्दी से उतार ले, नहीं तो कलरवे उड़ जाए, कुछ आन्हियो के रुख लागत है। हाँ। एक्सक्यूज मी, इधर आइए, आपका पार्सल है। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाएं हम, तेरे बाहों में मिट जाएं हम, तुझे देखा तो ये जाना सनम। अरे, ये तो लगता है लड़की जैसे पागल है क्या? ये लड़की पागल है क्या? अरे जी, सुन रही हैं? वहीं पे रहेंगी कि यहाँ आएंगी, पार्सल ले जाएंगी? धूप है, हमको लेट हो रहा है, हमको दूसरे के यहाँ भी जाना है। भोली सी सूरत, आँखों में मस्ती, दूर खड़ी शर्माई, ओ हाय हाय। अरे, आपका दिमाग खराब हो गया है क्या? हाँ, बताइए, इतने धूप में मैं खड़ा हूँ, आप कुछ बोल नहीं रही हैं, गाए जा रही हैं, गाए जा रही हैं, पागल है क्या? हाँ, ऐसे लोग को तो मेंटल हॉस्पिटल में एडमिट करवा देना चाहिए। अरे ए पार्सल बाबू, प्यार के कीमत तू का जानो, हमसे जानो। तुहैं यक्के झलक देखते हमें प्यार होई गए, प्यार। ऐसन है, बहुत ऐसन देखित है। हाँ, बहुत ऐसे मिलत हिन ग्राहक। है, मने पार्सल, ई ना सोचो कि हम फ्री में दई देबे पार्सलवा, हमसे प्यार के नाटक करबू। हाँ, पैसा लागी तब्बो, बुलाओ जेकरे नाम से हुए। लागत है हमार पार्सल आइ गए का? अरे मैडम, ये पार्सल आप ही का है क्या? हाँ भैया, हमरा ही वो पार्सल आइ गए। हाँ, लाओ हमें जल्दी से हमार पार्सल। ये बताइए, आपके घर पे पागल वागल रहते हैं क्या सब लोग? हाँ, 1 घंटे से धूप में मैं खड़ा हूँ, फोन कर रहा हूँ, आप उठा नहीं रही हैं, और ये लड़की आई है तो गाना ही गाना गा रही है, कह रही है हम तुमसे प्यार करते हैं। हाँ, मतलब ऐसे होता है क्या? आप यहाँ कोई आएगा पार्सल लेके? सही भैया, ऐसे कही है? ऐसा है फुलगेना बहिनी, नाक कटवाई देबू का, हैं? नाक कटवाई देबू? मैं तुम्हें यह लड़का मिला रहा प्यार से मोहब्बत का, तुम्हें कुल लड़कन से प्यार हो जात है। ऐसन है भाभी, जिंदगी में तू केहू से प्यार किहू नाई किहू ना, लेकिन हम प्यार किहे ही नाते हम कीमत समझी थे। तो पार्सल वाले बाबू, तू हमें बताओ, हम तुम्हें पसंद हैं, तू हमसे प्यार करत हो? ऐसा है, तुम जैसे हजारों लड़कियां मेरे आगे पीछे छूटती हैं। ये पार्सल मैम लीजिए, नहीं तो मैं फेंक के चला जाऊंगा, नहीं तो वापस करके लेके चला जाऊंगा। हाँ, मेरा दिमाग खट्टा हो गया है। ऐसे ऐसे परिवार हैं, बताओ ले, ऐसे ऐसे लड़कियां समाज में हो गई, तभी समाज हमारा गंदा हो जा रहा है। बताओ ले पार्सल वाले बाबू, हमार दिल ही तोड़ दिया तू तो, दिल ही तोड़ दिया। ए भाभी, भाभी हो, पार्सल वाले पार्सल जाओ, 1 रुपया चवन्नी ना दो, है का हम देख लेबै। और दहिजरो के पूत नहीं कई, बताओ, हमार प्यार ठुकराई दिया, अब्बे हम बताई थे। तू पार्सल हमरे भौजी के हाथ में दो, तुम्हें एक चवन्नी दहिजरो के पूत नहीं तो नहीं मिली, और नहीं तो हम हल्ला कह देब कि हमें छेड़त रही। हाँ। अरे नहीं भैया, नहीं, इनके बात में ना जाओ, हम तुम्हें पैसा दी थे, हम पैसा दी थे। ऐसा है, आप पार्सल लीजिए, पैसा वैसा जाए भाड़ में। हाँ, और आइंदा आपके यहाँ कभी झांकूंगा नहीं, पार्सल लेके नहीं आऊंगा। हाँ, ये लड़की पागल है, इस लड़की से मैं बर्दाश्त ही नहीं कर सकता हूँ। मैं पैसा अपने पास से पेड कर दूंगा, लेकिन इस लड़की से पाला ना पड़े। है जा दहिजरो के पूत, तोर शकल नाई देखब, जा कुकुर कन कहाँ कई। तू, तू, ले, ले, तू, तू, भाग, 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 भाग यहाँ से, दहिजरो के पूत नहीं कई। एक कहिए, लड़की पागल तो नहीं है? लीजिए पार्सल पकड़िए, इससे पहले हमको काट ले, हम जाएं। दिमाग खराब कर दिए हो तू, फुलगेना बहिनी। हाँ, तोहरे नाते बाहरे कहूँ मुँह नहीं दिखाई मिली, समाज गंदा कई डारत हो एकदम। हाय कान कहिया तार शादी बियाह होई, मोटका जिज्जी करिए कि तुहसे छुट्टी मिली। ऐसन है भाभी कि अगर आपन इज्जत चाहत हो तो ई जौन घटना भई केहू से बतायू ना, और नहीं तो ई पार्सल जौन तू मंगवाए हो अम्मा से हम चुगली कई देबई कि ऐसे ऐसे पार्सल मंगवाए मंगवाए यहाँ अपने नैहरे दियत ही हैं। अरे नाई हो फुलगेना बहिनी, सब प्यारी से मोहब्बत करत है। हम कुछ कही थे का, कही थे का? हाँ, हम पार्सल लाई थे, हम जाए थे अपने कमरा में, हैं। भाई बहिन, अम्मा लाए तो फुलगेना बहिनी सही पगलाई गए हैं। आ सांपे के अंगुरी में के अंगुरी डारे, हाँ? सांपे मुंह में अंगुरी के डारे? हमरे बुढ़िया हमार टनटनाई जाई तो दादा हुक्के पानी बंद होई जाई। अब पार्सल के पोल काहे खुले? ना तो पिछवारे आगे यही थे, पार्सल वाले के पिछवारे बलाई थे, हाँ। ऐसन है भाई बहिन, हम आज तक समझ नाई पाएन कि कुल लड़के हमें काहे रिजेक्ट कई दिए थी, हाँ? कहीं हम गवार तो नाई लागित, हाँ? तो ऐसन तो नाई हम कि सुंदर स्मार्ट नाई लागित, ऐसन हमरे में कौन कमी है, हाँ? हम तो एकदम बिपाशा बसु खान लागित है, इतनी सुंदर स्मार्ट, लेकिन कुल लड़के काहे नाई हमें पसंद करती नाई, काहे रिजेक्ट कई दिए थी? हे सूरज भगवान, तू ही बताओ, हाँ? ऐसन कौन बात है कि लड़के हमें रिजेक्ट कई दिए थी, हाँ? अगर कहो तो, अगर हमें लड़का बढ़िया मिल जाए प्यार करे वाला, तो हम कहो सूर्य के फेरी लगाई ले, हाँ? यही धूपे में ऐसे खड़ी रह जाए। लेकिन अभागा, हमें एको लड़के में प्यार करे के नाई मिलती, हैं? कुल दहिजक पुते हमें देखी भागत हिन। और सूर्य भगवान दूसरा तू अन्याय की। किहे है, हाँ? इतना धूप तपत बाटे, बताओ, एकदम कि लगत है कि जैसे प्राण निकल जाई, इतना ज्यादा गर्मी है, हाँ? और जे गरीब है, तेकरे पंखा कूलर नाई है, और जे अमीर है, कूलर पंखा एसी है, तो उनके सबका दिक्कत नाई है, लेकिन हमरे सबका दिक्कत है ना, तो सूरज भगवान दया खाओ तनी, धुपवा कम कइ दियो। चलित है, प्यार तो किस्मत में नाई है। पार्सलवा वाला दहिजरा पूत इतना सुंदर रहा, उहो धोखा दे दिहिस, हैं, उहो प्यार नाई किहिस, हैं। चली देखी काव बना बा, रूख सूख खाई पी ली, हैं। अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम राम नारायणम जानकी बल्लभम, राम नारायणम जानकी बल्लभम। लोग कहते हैं भगवान आते नहीं, लोग कहते हैं भगवान आते नहीं, लोग मीरा के जैसे बुलाते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं। अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम राम नारायणम जानकी बल्लभम, राम नारायणम जानकी बल्लभम। लोग कहते हैं भगवान खाते नहीं, लोग कहते हैं भगवान खाते नहीं, बैर सबरी के जैसा खिलाते नहीं, बैर सबरी का जैसे खिलाते नहीं। अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम राम नारायणम जानकी बल्लभम, राम नारायणम जानकी बल्लभम। लोग कहते हैं भगवान सोते नहीं, लोग कहते हैं भगवान सोते नहीं, तुम यशोदा के जैसे सुलाते नहीं, तुम यशोदा के जैसे सुलाते नहीं। अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम राम नारायणम जानकी बल्लभम। लोग कहते हैं भगवान नाचते नहीं, लोग कहते हैं भगवान नाचते नहीं, तुम गोपियों की तरह नचाते नहीं, गोपियों की तरह तुम नचाते नहीं। अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम राम नारायणम जानकी बल्लभम, राम नारायणम जानकी बल्लभम। आहा, आनंद आइ गए सुन के, आनंद आइ गए। मोटका इहे कुल अच्छा लागत है, इहे कुल गावा करो। ई इल्मी फुल्मी भोजपुरी कुल ना गावा करो। ई दुई फायदा होई, एक तो भगवान के नाम और दूसरा भगवान सोचिहैं हमार नाम हमार भक्त लियत है हमेशा। हाँ, तो इहे कुल अच्छा लागत है। हाँ अम्मा, यही नाते, तोरे ही नाते तुम भक्ति गाना याद किए है कि तुम्हें सुनावे खातिर। हाँ, और कोनो बात नहीं है। हाँ, अच्छा लग ना अम्मा? हाँ रे मोटकी, आनंद आइ गए, आनंद। ऐसन है, यही सास पतोह जुआ हेरवल करो दोनों जनी। हाँ, अब केहू से का मतलब है, हमें चाहे लड़के रिजेक्ट करे, चाहे पार्सल वाला करे। हाँ, हमरे बारे में क्या सोची? ई नाई सोचत है तोरे सब कि हमरो बियाह कराई दियो, हम अपने घरे दुआरे जाई। हाँ, यहाँ बार हमरो बेइज्जती हुआ था, लड़के रिजेक्ट करत हिन। ऐसन है, देखियो अम्मा, इनका इहे आदत से गाँव और ताना मारत हिन गाँव पटीदारे। हाँ, इनका ये बर्दाश्त ना बा, बताओ, इहे गाँव मनी कहत हुई है कि कितना ये बियाह, बियाह करे, बियाह करे लगाई ही। हाँ, ऐसन है कि बहुत बियाह, बियाह लगाए हो भतार काटो, जब बियाह होइ जाई त कचहरी छेड़बू तब पता चली। है, यह सब बियाह कई के झंखत है कि बियाह होइ गए, गटई में वो पड़ गई, जो आठा एंजॉय नहीं कर पाई थे, कान का एंजॉय, एंजॉय कहा थी अंग्रेजी में। हाँ, आ तू बियाह, बियाह लगाई ही, अबहिन खुद छुट्टा सार यस खात पियत हो, जियत हो जिंदगी, अबहिन उ नाई अच्छा लागत है। हाँ, ऐसन है गटई में जुआठा चाहे लाठी पड़ई, है तो हमें मंजूर है, लेकिन हमार बियाह कई दियो। हाँ, अब हमार बियाह कई दियो, चाहे जौन जिम्मेदारी पड़ई हम झेल लेबई। हाँ, जैसे यहाँ तोरे सबका झेली थे वैसे हम ससुरारी में झेल लेबई, लेकिन हमार बियाह कई दियो। हाँ, हमू देखावा चाहित है कि तो जौन दहिजरा पुते हमें रिजेक्ट करत हिन, उनके मुँह पे थप्पड़ लग जाए, तमाचा लग जाए, हाँ, कि शादी होइ जाए हमार। एक नाते कही तो हमार शादी कई दियो, नहीं तो जाब हम भाग भाग, तभी ना कहो कि बदनामी होइ गई। हाँ, अब भाग जाए वैसे भतार काटो, नहीं तो अब्बे तहार मुरेदे कई देब तू हैं, लाज शरम धोए के पी लिहे हो। हमरे घर में तू एक ठो कलंक बन के आई गई हो, बस और कौनो बात नाई है, यहाँ नाक काट लिहे हो। देखी त नकिया बाटे, नकिया कटा नाई बाटे, और नकिया बचा रहे, यही नाते कही त बियाहवा कई देउ। हाँ, तो भाई बहिन देख लियो, यम्मे हमार गलती नाई है अगर हम भाग जाबे कहूँ, इनके नाक कटी, काहे से हम कही त हमार बियाह कई दो, बियाह करत नाई हिन। तो भाई बहिन हमार आप लोग सपोर्ट करो, हाँ, कि हमें प्यार मिले, हमार बियाह हुए। हाँ, तो जल्दी से हमार वीडियो आगे बढ़ाओ, लाइक कमेंट करो, सब्सक्राइब करो, बिल्कुल ना भुलाओ। आप लोग आपन काम करो, इनके सबका तो हम देख ही लेबै। हाँ।